गई दुल्हनिया दादा? आवत होइहैं। ए बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, आओ ए हाली। का भवा चाची, खाइ लिहू तोहरे लोग का? अरे दुल्हन बैठो, बैठो बहिन, कहाँ खाएन, लौटे हैं पतोहा, आओ बैठ जाओ। ए बड़की चाची, छोटकी चाची के छोटकी पतोहिया से मिलियो कि नाई? जाए देती बहिनी, ओकर नाव ले लिहू। बड़की एतना बढ़िया पूजा करत रही, तइके उठ के आए, कहा थी कि काव तू भजन कीर्तन करत हो, हमार नींद डिस्टर्ब कर दिहू, बताओ। ये मेर कहा थी, का जनी कस कपड़ा पहिने रही छोट छोट भरे का, ये तो कुछ बोले नाहीं पावत हिन, का जनी कैसे बनवारी के माई। का बोली है, नहीं तो का बोली, अब समझाई मजे मजे समझ जइहैं। तो हे चाची, तो छोटकी चाची के कुल ना मिल जाई कि तो दहेजवे लीहैं, और कि तो पतोहिए नीक लीहैं। जब दहेजिया लोना भर लेके आई ही तो उनके मने काम काज करी, सेवा पाती करी, कुछ ना करी। बड़की ये सरियारी पाए ही वह भले करे। वाह लियो, आई गे पतोहिया खबवा लेके। लाओ, लाओ पतोहिया, लाओ हाली से खाई पी चली खेते। हैं, धान वान लागत है। हाँ, हाँ, लाओ, लाओ, दे दियो अपने बड़की चाची का ना, दे दियो खाए पी ले तो जाए। हाँ चाची, हाँ, हेलो, मने खबवा आपे लोग खातिर तो लाए हैं। खाओ, खाओ, तार बड़की पतोहिया बनाई ही, कैसे बताओ? अब मने खाबे करब कनो तहार निहोरा है। अरे राम रे, कतरा रिकिन रिकिन के सब्जी बनाए ही, पराठा बनाए ही, देखो तनी पराठा देखाई के पेट भर जाए, जोनी में थैया सजा के लेके आई ही। बहुत स्वाद है भैया, बहुत स्वाद है खाना में। इह विध खाना हम देखबे ना किहन, न ज्यादा तेल, न ज्यादा मसाला, जौन स्वाद है कि का बताई। हलवा बनाए रही, वह बड़ा नीक बनाए रही। पतोहा, अरे तार जेठान आई ही, लिया आओ खनवा। लाई थे अम्मा, तुहू खाती लाई थे, दीदी खाती लाई थे। महकत तो बहुत बढ़िया, यहाँ तक महकत है चाची। हे, न जे ना हमें, जानी कि नहीं तू कति आवत है खबवा। मने हो लियो, हम काहे न जाब, हम ये कहत हन खबवा बहुत बढ़िया महकत है, बहुत बढ़िया बनाए होई बड़की। अरे जीजी, तुहू ई खाओ, ई खाओ, अपनी पतोहा का बाती पर रिसियाए परत हियो। लियो दीदी जी खाना। हाँ, हाँ, लाओ देवरान रानी, लाओ। लियो अम्मा, आपो खाए बैठ जाओ, आपो के संती लाए हैं। हाँ, हाँ, पतोहा लाओ, इन्हीं लोग के साथ हम बैठी जाई। बहुत बढ़िया पतोहा, बहुत बढ़िया सब्जी वब्जी बनायु है, एकदम नून वून एकदम फिट। ओहो, इसका खाना इतना अच्छा कैसे बन गया? मैंने तो इसके सारे सब्जियों में चीनी मिला दिया था, बताओ ये सब कैसे हो गया? हाँ, हाँ, देवरानी जी, इतना बढ़िया खाना आज तक नहीं खाए रहन हम तो, बहुत स्वाद है। लियो, सबे खाए भवा गए। अरे बच्चा, इतना बढ़िया नीक खाना रहा कि हम का बताई दी, हमार एकदम आत्मा तृप्त होइ गए। चलो, आप लोग का हमार बनावा खाना अच्छा लाग, जानो हमार मेहनत सफल होइ गए। ई छोटकी का बनाई, साय खड़ी मुंह बनाए खड़ी है। मैंने कुछ नहीं बनाया, मुझे कुछ नहीं बनाना आता, समझी कि नहीं? फालतू मुझसे बकवास मत करो, ये सब पड़ोसी लोग को क्यों बुला लेती हो सासू मॉम? जाओ छोटका, तोहरे पतोहिए के बोली पर तो क्या कुकुर ना तोहरे मुहारे मूते आई दादा, जौन मेरे का सलीका बोली है। अरे चाची जी माफ कर दियो, छोट है ना, अबहिन उनके बुद्धि ना है हमारे बोले, उनके तरफ से हम माफी मांगी थे। सुनिए जिठानी जी, इधर देखिए, आपको ना इतना सीधा बनने की जरूरत नहीं है, ठीक है? मैं जानती हूँ गरीब घर की लड़कियाँ कैसी होती हैं, मुंह पर बहुत भोला भोला मीठा मीठा बोलती हैं। जो बोलना है वो मुझे बोले हो, मेरे लिए आपको किसी से माफी नहीं मांगनी है, ना कुछ बोलना है, ठीक है? ज्यादा बहुत अच्छी मत बनिए, आपने बहुत अच्छा खाना बना लिया तो क्या आप होशियारी मारेगी क्या? छोटका, ये बात नाय रहा, हम तो तुहा अपन बहिन मानी थे। चलिए हटिए, बहुत आई आप मुझे बहन मानने वाली। हाय रे दादा, कवन मेर अपने जेठनिया के धोए देहे सब परिया सरस से। अच्छा बड़की पतोहिया, छोड़ो ई कुल चीज। हेलो, सब इतना बढ़िया बढ़िया खाना बनाए है, तो नेग ले लियो हमसे। हेलो बड़की पतोहिया, हेलो चूड़ी, सावन चलत ही तो हम कहन लाओ नीक नीक हरियर हरियर चूड़ी ले है चली, दे दी नेग चार मा। धन्यवाद सासू अम्मा, बहुत सुंदर है, बहुत अच्छी है, हम एका जरूर पहिनब। हेलो छोटका, ई तहार तोहफा। मुझे नहीं चाहिए कोई तोहफा, जब मैंने खाना बनाया ही नहीं तो मुझे तोहफा नहीं चाहिए। लाओ अम्मा, हम दे दी थे, छोटका के समझाए के दे दिए। हाँ, ले, समझाए के दे दियो। ए छोटका, ले ना लेती हूँ, मम्मी इतना प्यार से लाए ही ना अम्मा तुम्हें खाती, ले लियो, ठीक है? एक बात बताऊं, मुझे किसी चीज की कमी नहीं है, मैं तुम्हारे तरह गरीब घर की लड़की नहीं हूँ, मेरे पास बहुत सारी चूड़ियाँ हैं, ये सासू मोम को दे दीजिए, वही रख लें। आई बड़ी मुझे समझाने वाली। हाँ ले सासू अम्मा, तू ही धइ लिया, छोटका ना लिया थीन। हम का करब रे पतोहिया? हाँ, सही बात है, ओ मेरे घर के बिटिया है, ओकरे लगे बहुत कुल सामान है, ले तुही धई लियो, दुई मेर को हो जाई, आपन बदल बदल के पहिनियो। धन्यवाद सासू अम्मा, हमें तो दुइनो बहुत सुंदर लाग रहा। ठीक है, हम चली था औरो काम करी, ठीक है? तहार बड़की पतोहिया देखा कतनी नीक है दादा। छोटकी तो जौन मेर इज्जत उतारिस है कि आज के बाद तोहरे मुहारे न देखाई परब हम दादा। अरे जीजी, रहा देती, ओकरे बुद्धि नाई है। अच्छा पाई मारती बहिनी, जब ओकरे बुद्धि हो जाई तबे आइब। हाँ, कौनो काज नहीं परा है आपन ए मोछ नचवावे के यहाँ आई के। हमहू चली थे चाची घरे अपने, अब खबो पाई गन, चार ठो बोलियो पाई गन। हे भगवान भोलेनाथ, ई बड़की पतोहिया हमार इतनी नीक, छोटकी इतनी बेकार, कुछ चमत्कार करो भोलेनाथ। लाओ हाली हाली रोटी बनाई ली। हाँ, ओकरे बाद में सब्जी बना है, अब्बे आवते हुइहैं खाना खाए। बनी के खानवा? अरे आप आइ गयो जी, आप ही का अगोरत रहन खाना बनाई के कि आओ तो खाओ। बैठो बैठो, हाथ मुँह धो, निकाली थे खाना। हम हाथ मुँह धोए हैं, लेके आओ खनवा। ए बैठी थे। हमार मेहररुआ बहुत नीक है, अम्मा बाबू के सेवा करत ही, हम यही में खुश हैं। हेलो जी, खाना खाई लिया। का भे मोटका, काहे हमें तार मुँह बना है? पता नहीं जी, का जनी का होई गए, भिन्नहिन से चक्कर आवत है हमरे। खाना पानी ना खाए होबू, खाए लियो खाना, हाँ, और पानी वानी पी लियो, नेबुआ पानी बनाए के पी लियो। ठीक है जी। मोटका, ई का भे दादा, ई का भे दादा? ए माई, ए माई, आओ देखो, एका का होई गया मोटकी का। हे मोटका, मोटका, उठो ई, उठो, देखो का होई गया तू है, ए मोटका। का होई गया दादा, हमरे पतोहिया का दादा? हे माई, देखो मोटका का होई गया, हमार खाब लेके आइन और कहतिन सबेरे से हमरे चक्कर आवत है, वो गिर परिन। ए पतोहिया, पतोहिया, उठो तो, उठो। हे मोटका, तुहा का भय रहा? अम्मा, हमें का भय रहा? हम जान ही नहीं पाएन हम कब गिर पड़ेन। सबेरे से हमें चक्कर चक्कर ऐसा आवत है, हल्का हल्का। अरे मिठाई लाओ मिठाई, हमार पतोहिया महतारी बनी है महतारी, एकरे लड़िका है लड़िका। आज हमें सबसे बड़ी खुशी दे दीन हमार बड़की पतोहिया। What? ये कैसे हो सकता है? आज तक तो दीदी को कभी बच्चा होने ही नहीं वाला है, ऐसा डॉक्टर ने बोला था। अरे दुलहिन, छोटकी दुलहिन, डॉक्टर के कहे से का होत है? मोटका पतोहिया कतरा पूजा पाठ करत है, ओकर कितना श्रद्धा है। हे हमार पतोहिया, तू एक्को काम ना करी, ठीक है? चल आराम से बैठ और तहार हम आज तो अम्मा मन खुश कर दियो मन। तहार हम सेवा करब और जौन तहार मन खाए तौन तू बताओ, हमें मंगवाई खाए इसको। हाँ, ए बनवारी, खीस निकारे बैठा रहबो कि मिठाई लेबो? जाइत है अम्मा, जाइत है, लेके आइत है मिठाई, गाँव भरे में बाँट दियब। देखो सासू मोम कितना खुश हो गई इससे। अम्मा, गोड़ लागित है। ए पतोहिया, तू ज्यादा निहरो उहरो ना, जानी झुकब उकब ना ज्यादा सही रहत है, झुकी उकी ना। देखियो सासू अम्मा, हाँ भोलेनाथ हमार मनसा पुराइन कि नाई, जे विश्वास जे श्रद्धा राखत है तेकर श्रद्धा पूर होत है।